केहू आए हो? के है हो तू? के अही हम? हम चेक करे आए ही कि तोहरे बुआ बिजली के बिल जमा करे हैं कि नाही। बुआ है अपने घरे, जा उनके घरे चेक करा, ई हमारा घर हटे। जाने हम तोहरे घरे आए ही, पहले ई बताओ तू बिजली के बिल जमा करे हा कि नाही? बिजली के बिल हम ना जानी, हम ना जमा करी। तू नहीं जनते? नाही। अच्छा, ई बताओ तू कब पैदा भरे है? 1907 में। 1907 में। अपने देश के प्रधानमंत्री के हैं? नरेंद्र धोती। का? नरेंद्र मोदी। अच्छा, अपने देश के मुख्यमंत्री के है? योगीनाथ आदित्य। तोका इतना चीज पता है तो तोका ई नहीं पता है बिजली के बिल जमा है कि नहीं? तू नहीं जमा करते बिजली के बिल? हम ना जमा करी, हमरे भैया जमा करा थी। अरे भैया बिजली के बिल जमा करा थी ना, तो जा पूछ के आ बिजली के बिल जमा है कि नहीं? हाँ, जात है। लावा जुलाई के लावा बिल। ला देखा। जुलाई, अगस्त के लावा। ई ला। सितंबर के लावा। ई ला। अक्टूबर के लावा। अक्टूबर के ना आया है। अक्टूबर के नहीं जमा करे? नाही। अक्टूबर के बिल नहीं जमा। अरे यार, महीनवा तो आवे दे, तबे जमा करबे। हाँ यार, सही कहा था यार। अच्छा, मारे लागे फालतू हमका। लाई ला। अक्टूबर के जैसे बिजली के बिल महीना पूरा होइ जाए, लइ जाके बिजली के बिल जमा कइ द्या, ठीक है? हाँ, तोका आवे के ना पड़े, जा। ठीक है, तुरंते जमा कइ द्या। गंगाराम का घर ये अटे? हाँ, ये अटे। बिजली के बिल वाले आए हैं। और कहत रहे हम अपने बाप के जमा कर दिया, अब का करी? का भाई फुसुर फुसुर लगाया? कुछ ना बच्चे, कुछ ना है। तो लाओ बिजली के बिल दे। हम उनके घरे के ना वही। तो केकरे घरे के है? वो हमारे चाचा लागे हैं। आ यार, अच्छा, ता चाचा लागे हैं? हाँ। कहाँ कहाँ है? वो पानी लगाए हुए या मंगाए नहीं उधार, कल ले आया। अच्छा, तो केहू है नहीं? नहीं। देखा केहू है? केहू ना है ना। एक दरवाजो बंद कैला हो। थौक नहीं, नहीं तो कुकुर उकुर जन अब जाते खेतवा ना। उनके घरे वाले के बुलाओ, बिजली बिल चाहिए। केहू ना है ना, देखते हैं। केहू ना है ना। साला लागत है ऐसे तीरा ना मानी। जाने उनसे बता दे हा कि उनके का कहत हैं, बिजली बहुत हिसाब से जलावत हैं, 10-12 लाख रुपये का अवार्ड मिला है। मतलब पैसा? हाथ लावा, हमन के दे देना। तू के है? अरे, हम उन्हीं के बेटवा ही। कैसे मान ली तू यार, गंगाराम के बेटवा है? यार, उन्हीं के बेटवा है, रुका, मोबाइल ले, फोटो दिखाओ थी तोका। या देखा। आधार कार्ड दिखावा। रुका, फोटो जम जाए दो। या देखा आधार कार्ड में, या हमारा नाम लिखा है, मेरे बाप के नाम लिखा है, देखा। हाँ यार, आया तो यार उनके बेटवा। हाँ, अब लावा हल्दी दे। का ई बताओ, काहे हमसे तू मजाक करे है? दिखाऊ नहीं। उचित टाइम पे ही तू हमसे मजाक करबे? नहीं। लावा हमारा पैसवा द्या। पहले जा बिजली के बिल लेके आवा। अरे यार, बताए हम फंस गए। अच्छा जाई? हाँ, जल्दी जा लेके आओ। जाई, हे दी अब जहाँ हुए। दारू पीटे घर में 1 रुपया ना, कुल हेरी। कौन लाइट के बिल ना जमा करबे तू? हैं? लाइट के बिल ना जमा करबे तू? फोन पे ना होए का? अबे तक कहाँ रहे? मार खाए के बाद फोन पे याद आवत है? होए। हाँ, लावा दे। कराए पर जल्दी से। हो गया। कितना करे? ज्यादा ना। कितना करे? 79 रुपया। 79 रुपया? यार, आवे बे हमें लगे। 2021 रुपये तह बिल आया है। अब हमारे बाप 5 साल बाद प्रधानी लड़िहे तो फिर जितने देबे। 5 दिन के अंदर अंदर बिजली के बिल ले आके जमा कर दे। नहीं, अगर अब की बार आऊ ना, ई जौन मीटर उटर लगाया ना, उखाड़ के बहा दे। अपने बाप का समझा ला, दारू पिए बंद कर दिए, लाइट के बिल जमा करे जाए परमानेंट। ठीक है। ठीक।